भैया, लोग कहते हैं कि दुनिया खत्म होने वाली है और मेरी अभी तक शादी भी नहीं हुई। ना जाने कहाँ होगी मेरे बच्चों की माँ। हे भगवान, अब मेरा क्या होगा? यार, अगर बीबी घर में ना हो तो घर खाने को दौड़ता है और अगर बीबी घर में हो तो बीबी खाने को दौड़ती है। बेचारा आदमी जाए तो जाए कहाँ? भैया, सुबेरे सुबेरे नहाई धोई के तैयार होके निकसेन कि चली अपने मलवा से मिल आई। अतने में रस्तवा में हमार भाभी मिल गई। अच्छा। कहिन, "भैया, कहाँ जात हो?" हम कहेन, "कुछ नहीं भाभी, जाइत है चिड़िया का दाना डाले।" कहिन, "ओ भैया, जौने चिड़िया का दाना डाले जात हो, 7 दिन के लिए नानी हियाँ गए।" पता नहीं लोग अपनी बीवियों से इतना डरते क्यों हैं। पता नहीं लोग अपनी बीवियों से इतना डरते क्यों हैं। मैं तो साफ मना कर देता हूँ कि शाम के बर्तन मैं सुबह धोऊंगा। अरे ददाई रे दादा, आजकल छोटे छोटे बच्चे प्यार कर रहे हैं और 50 साल के बूढ़े लोग शादी कर रहे हैं और जिनकी प्यार करने की उम्र है, वो नौकरी के तलाश में इधर उधर भटक रहे हैं। बहुत जमाना खराब है भैया। इस समय सबसे मुश्किल में वो लोग हैं जिनके घर में दो चार मेहमान आए थे और कर्फ्यू और लॉकडाउन की वजह से वो मेहमान उन्हीं के घर पे रुके पड़े हैं। अरे दादा। हमारे देश के सीएम कुंवारे, पीएम कुंवारे, टाटा कुंवारा, बाटा कुंवारा, योगी कुंवारे, राहुल कुंवारे, यहाँ तक कि बाबा रामदेव भी कुंवारे। अब कमबख्त उस इंसान को निगाहें ढूंढ रहे हैं जिसने ये कहा था कि हर सफल इंसान के पीछे औरत का हाथ होता है। अच्छा, कोई लड़की थूक कर वीडियो बनाकर अगर डाल दे तो उसके वीडियो पर कमेंट कुछ इस तरह से आएगा, "नाइस थूक, सुपर थूक, वाह, क्या थूकती हैं आप।" आज हम अपने बप्पा से कहेनी कि बप्पा, स्कूल वाली मैडम बहुत अच्छी लागती, तो हमार बप्पा कहिन कि चुप, मैडम माँ के समान होती है। हम कहेन, बप्पा, तू हमेशा अपने जुगाड़ में रहत हो। भैया, इस समय बाजार में मुर्गा बनने से अच्छा है आप अपने घर पर ही अपने मुर्गी और चूजों के साथ रहें। बाहर ना निकले भैया, पुलिस वाले बहुत मारते हैं।